अरे यार, काउ बताई, गजब सरवा कलजुग आइ बे। हमरा ही लड़किया हमहिन से में आ, यानी कि हमरा ही बिल्ली, खिसियानी बिल्ली, भले बुजरे कहे चापे एकदम कटाइए निपोर दे। आज चला, जो करे जा, बताइ दे अपने माई के। हम भोलेनाथ है, कलजुग वाला भोलेनाथ, चापा धई के ना। मैं बहुत अजीब जैसे लागत, मेरा धड़कन इस बढ़ल बा। लागत कुछ अजीब बा का हमरे घरे वाले साथ है। अब चली देखी थे। ई के है? भैया, ए भैया, अरे हमारे भैया के। आज ओका चलती माई से बताउब हम, और गाड़ी में No, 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 no. बहनी जाती आज। अरे मोरे भैया, भैया, No, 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 ए भैया, ए भैया, भैया। माई, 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 पता नहीं क्या No, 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 no. माई, माई, मेरे धड़कन बढ़ल, माई, चल, चल, माई, चलता। बाबू, आज माई नहीं रे। उनकर इतना औकात नहीं थी गाड़ू के। No, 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 no.